ललकी, दखिनहिया देख, तोहन कहत रहो कि सगवे नाई हुई, सगवे नाई हुई, पूरा आज सगवा खेतवा में फाट परा गए। आज तो मारे के साग लेके चला जाई अपने लोग। हाँ जिज्जी, सही कहत हू, बहुत साग बा। देखा थे ललकी, देखा थे, जहाँ जिज्जी लई आई केतना साग बा ललकी। मने तब तोहरे लोग का जानत हू, मोटका जिज्जी खाल के हम लेत हू, ऐसे ना समझू मोटका जिज्जी का। मने हम बात के पक्की बाटन, तोहरे लोग से कहे रहन कि साग खवाए तो अब खाओ तोहरे लोग खोटो। अच्छा चलो ठीक है, ठीक है, तोहरे लोग अब साग वाग चलो खोट लो सब जनी, जल्दी जल्दी खोट लो, साँझ होइ जात बाटे एकदम से। गोरू बछरू बान्हे कुल जौन टाइम होइ जात बाटे, देखत बाटू अन्हियार होइ जात बा। अच्छा जल्दी जल्दी चलो खोटो, अब मुँह बाए खड़ी ना रहा, चलो जल्दी से। हाँ जिज्जी, सही कहत हू, देर तो होते बाटे। चलो चलो दखिनहा जिज्जी, जल्दी जल्दी खोट ले जा। चलो जिज्जी, खोटा जा जल्दी जल्दी। हे मोटका जिज्जी, तू तो भुजियो के बाटे, अब तो साग भात खाए में गट जाई तहार। अरे हाँ दखिनहिया, ते तो सही कहत बाटे, सही, हमरे तो भुजियो के भतो बाटे। और बिहान तो साग भात हम खूब खाब, खूब खाब, पेट वेट फाटे तो नाई डराब, चाहे जौन हो, लेकिन बिहान तो भुजिया के भात और साग सुबेरे गरमाए के और खूब खाबे। हे जिज्जी, तो होई गए सगवे साग, अब चलो घरे और बढ़िया संझक बनावा खावा जाए। चलो जिज्जी, बड़ा अन्हियार होइ जात बाटे, देखत है, वही गोरू बछरू कुल खुटवे परा हुई हैं। अच्छा ठीक बाटे हो, चलो पहुँच गवा आगे घरे दुआरे, और चलो आपन गोरू बछरू बान्हो, फिर आपन इंतजाम करो बनावे बनावे का। हाँ जिज्जी, चलित बा हमरहू, भैंस गोरू कुल बहरवे परी हुई हैं, लड़के बच्चे हमरे सब ट्यूशन पढ़े गए हुई हैं, आवत हुई हैं। हाँ जिज्जी, सही कहत बाटी दखिनहा जिज्जी, अब चले के चाही, हमहू जाई, हमरहू कुल गोरू बछरू कुल बहरवे हुई हैं। हाँ ललका, चलो। ए, देखत बाटिउ, देखत ही हमरहू अभी भैंस गोरू कुल बहरवे परा बाटे, जाई हमहू बान्ही छोरी और जाओ तोहरो लोग ललका दखिनहा, जाओ बहिनी, जाओ घरे देखो अपन काम काज। हे जिज्जी, थोड़े हमहू दे देती भुजिया के चौरा, हमहू बना ली सगो के सथवा थोड़े भतवा। अच्छा ठीक बा, ठीक बा दखिनहा, ले लिहू, लेकिन अभी रुक जाओ, बांध ली भैंस गोरू, अब बाद में दे देबे, चाहे कोनो पठाई दिहू, अपने चिनकियन के कोनो पठाई दिहू, अब दे दे कोनो लड़कन के चाहे पठाई दिहू। ठीक बा जिज्जी, ठीक है, जाई हमहू तब तक साग वाग काट के कुल जुहाई। चलो हो, चलो छम्मक चलो, चलो तुम्हें बान्ही छोरी, तब साग पात में बाझी, तुहू जड़ात हो बुए ही। चलो हो छम्मक छल्लो, चलो यार, हमरो साग के व्यवस्था होई गए और तोहरो तनिका हरियरा के व्यवस्था होई गए, और तुहू हरियरा खायू और हमार साग बनाई, भुजिया के भात बाऊ, आज खूब खाब हम तो साग भात। चलो तुम्हें बांध छोड़ दी तनिका टाइम से, और जाई हम वहाँ अपन संग्रहा करी कुल लपटी आई साग वाग में। भैया बहिनी, अब हम जाइत बा साग बनावे। आज हम तो साग भात बनाई। तो लोग देखो भैया बहिनी, ठंडी में तोहरो लोग साग पात खाए के बढ़िया हरियरी के आनंद उठाओ। हरियर सब्जी खाए के चाही, साग सब्जी खाओ। ये तो जान लियो 2 महीना साग सब्जी खाए वाला दिन रहत है हरियर। और तोहरो लोग खाओ, हमार वीडियो देखो आराध्या कार्टून, आराध्या कार्टून देखे ना भुलाओ। लाइक कियो, सब्सक्राइब कियो भैया बहिनी, आराध्या कार्टून देखे ना भुलाओ।